बच्चा बाय, कौनी महका चली? जा दखिनहा, तुहू गौने के दुलहिन बनी है। आ यही कहीं चलती नहीं ऐसे, यही मड़वा कहीं से निकर चला। और उहे हमरे खेतवा में चला वहीं, और कहूँ खेत में जाब वाब ना हम। हाँ, फालतू में चार गारी परत है। का जनी कौन ही आके मरा बाय। का भा दखिनहिया, के मर गवा बा हियाँ? अरे बड़की जिज्जी, ही बचाए बचाए के आयो, यही का जनी के हगे बाटे, यही रास्ता वही मा। यस ना वका देखाई परत कि हाँ, किंची राही बगिलाए के जोन है हगी मूती। घरे घरे लैट्रिन होई गए बा, लेकिन लैट्रिन केहू न जे, उहे बहिरे खेतन के सब दौरी है। कितना सरकार, कितना सुविधा कई दिए, लेकिन जितनी मेहररुए हैं, गाँव के जितने मनई हैं ना, यही से कहा बा कि गाँव के मनई गंवारे रह जाइहैं ऐसे। का करी दखिनहा, इतना रिस लागती बाई ना, एक एक छिलहोलिए जौन यहाँ अंडा डोइया लेके चली रहा थी जो है। हाँ, नहीं तो अगर हम दिया खलीत तो 100 गारी से हम नीचे दीत ना, एका जाने रहतीन। एक एक जनी ना राह छोड़ देती नी का। ई राह बनी बाटे, आवे जाए का मनई ता कि हुआँ हगे मुते का बना बाई हियाँ। का करबू जिज्जी, ऐसे बचा बचा के चली आवा। हाँ बहिनी, ऐसे निकर चला, ऐसे किनारा वैसे। देखा हरिया घसिया पर की ऐसे चल चला। देखा बहिनी, ऐसे बचाए बचाए खोट लिया बथुइया, और आलू ना ओखरे पावे, ठीक है? हाँ, नहीं तो भुस्सा से ओखर जात है पेड़वा। अरे जिज्जी, चिंता ना करा, तार आलू ये ना ओखारब, खाली बथुइये ओखारब बस। नाही बहिनी, ओके बात ही नाही ना। अब जो ना है, जानत हू, ओखर जात है तो पेड़वा लागत थोरो। अब भाई पाक वाक ना है ना, भाई पारी ना है ना भैया लुइया सही से। अब यह देखा, खिचड़ी उचड़ी तक का चाहे थोर बहुत नहीं करे, ये खाए भरे का। अब भाई तो मोले लीन जाता है। अरे जिज्जी, उ तो जानते हैं ना भाई, मोल लीन जाता है। अब भाई कल ही गए रहू, 5-5 किलो आलू लीन गवा है अपने सब ही। हाँ बहिनी, सब तो जानते हो, का वो छुपावे का है, का वो बतावे का है। अहे दखिनहा, ई बतावा, उनका ललका के ना बोलाई हू? देखा, उनका तो भुलाई नहीं गए हम। अरे जिज्जी, अपने ललुआ के भेजे रहन हैं, तो वे का जनी कहाँ गए हैं, उहे वो छनछनिया बतावत रही ही। तो हम कहेन अब का जो ना है, अब कहूँ गए होइहैं या तो कुछ बतौबो नाही किहिन। तो हम कहेन अब हमें जरूरत बाटे, हम कहेन जाई खोट आई। अब आई हैं ये, जब कहिहैं कहियो तो फिर कहियो चली आओ साथे। नाही, नाही बहिनी, कम से कम संदेशवा पठाए दू, ई ना कहे खोट जो ना है, कहबो ना करी, बोलाई नाही। अब अइहैं तो हम उनसे मिल लेबै। अरे जिज्जी, जानी थी ललका जिज्जी के, बहुत छनछनही है, उनसे तो मनई डरानी रहत है, यही से हम जो ना है, चाहे सबका भूल जाई, लेकिन उनका ना भूलित हम। उनका जो ना काल का ताना ना मारे। जा दखिनहा। हाँ जिज्जी, का करी, ऐसे है ही है इनमें। अच्छा हे जिज्जी, कुछ कढ़ौते उढ़ौते हो, कौनो गौनई गाय दिया जिज्जी, बहुत दिन होइगा ना गाए है वो। ठीक बा बहिनी, काहे ना गाउब, चला गाय दी थे हमन का बा, ऐसे बथुओ खोटाई जी जल्दी जल्दी, और गौनई तहार शौक पूर होई जाए। हमरे भइयो बहिन मन मनसाइन हो, सुन लई हैं। खेतवा में सोहै किसानी हो, जब लहरै सिवनवा। खेतवा में सोहै किसानी हो, जब लहरै सिवनवा। लहरी लहरी मारे ताले तलैया, हरी पतियनी में छिपली मकैया। लहरी लहरी मारे ताले तलैया, हरी पतियनी में छिपली मकैया। लहरे गगन तरे धान हो, जब लहरे सिवनवा। लहरे गगन तरे धान हो, जब लहरे सिवनवा। खेतवा में सोहै किसान हो, जब लहरे सिवनवा। जब ले किसान धरे कंधवा पै हरवा, बैलन के जोड़ी निहारे बदरवा। जब ले किसान धरे कंधवा पै हरवा, बैलन के जोड़ी निहारे बदरवा। घेरी बदरा करे जलदान हो, जब लहरै सिवनवा। घेरी घेरी बदरा करे जलदान हो, जब लहरै सिवनवा। खेतवा में सोहै किसानी हो, जब लहरै किसनवा। हथवा में दाना, लोटवा मा पानी, झूम झूम चलै अंगनवा में आंधी। हथवा में दाना, लोटवा में पानी, झूम झूम चलै अंगनवा मा जब लहरई सिवनवा, झूम उठे सारा जहानी हो, जब लहरई सिवनवा, खेतवा में सोहै किसानी हो, जब लहरई सिवनवा। खेतवा हमार बटै सोने कै चिरैया, एही रे किसनवा कै शान बाटै भैया। हैं, खेतवा हमार बाटै सोने कै चिरैया, एही रे किसनवा कै शान बाटै भैया। अरे एनही से देसवा महानी हो, हाँ, हाँ, एनही से देसवा महानी हो, जब लहरई सिवनवा, खेतवा में सोहै किसानी हो, जब लहरई सिवनवा, खेतवा में सोहै किसानी हो, जब लहरई सिवनवा। तो भैया बहिनी, आप लोगन का हमार किसानी, खेती किसानी के गौनई रहा, कैसन लाग, कमेंट करके भैया जरूर बतावत जाया। और वीडियो को लाइक कर दिया, अगर चैनल पर नवा हुए तो भैया सब्सक्राइब कर लिहा। और हमार एक ठे और यूट्यूब चैनल बाटे, वकै नाम बाटे श्रद्धा विपिन चौरसिया ब्लॉग्स, वका जरूर सब्सक्राइब कर लिहा। ठीक बा? ठीक बा। अरे बड़की जिज्जी, बहुत नीक गौनई रहा, बहुत नीक, इतना नीक रहा कि हमार एकदम तन मन एकदम गदगद होइ गया। और जब इतना कहे हो, इतना नीक के गाए हो, तो हमरे भैया बहिनी जरूर चैनल सब्सक्राइब करिए, वीडियो को लाइक भी करिए और कमेंटवो कइके बताइए। हे भैया बहिनी, हमरे बड़की जिज्जी की तारीफ कइ दिहा गौनई के, नाहीं तो सुनइहैं ना फिर बादी मा, ठीक है? ठीक बा, दखिनहा देखी थी कितना जौन है लाइक सब्सक्राइब कितना आवत है। अब बताउब, अगले वीडियो में हम जरूर बताउब। अब जे हमका कमेंट बढ़िया बढ़िया करे, वकै नाव हम जरूर लेब अपने वीडियो में, ठीक बा? हाँ, हाँ, बड़की जिज्जी, हाँ, सबही देखते बा तुहिन का, और सबही देखा, आपन कमेंट बहुत बढ़िया बढ़िया करे, चिंता न करा बिल्कुल। अच्छा हे बहिनी, दखिनहा, तुहू खोट लिहे बथुइया, हमहू खोट लेहन मतलब भरे के, और जब फिर कहियो काम लागे तो आवा जाए। और लेकिन आज अबहिन चला जानियो, काहे से कि हमार भैंस गोरू सब बहिरन चपरन में परा बाटे, और जड़ाते होइहैं, और हमार बूढ़ा ना बरबर बरबर लगाए होइहैं। अरे जिज्जी, कैसे कहत या, उहे हाल हमरो बुढ़िया के बाटे। अब्बे चलत है, अब्बे देखा, अब्बे जैसे घर मा घुसेन, तहाँ बरबर बरबर शुरू होइ जाए सुनाउब कि जौन है कब कहीं निकरी हुए, बथुई खोटे गए रहीन, काव करे गए रहीन। अरे झउआ भर के नौटंकी जिज्जी, कैसे कही, जौन अपने मुड़े माथे परत है, उहे अपने काट लीत है। केहू से कही तो इतना जिज्जी। का करे बहिनी, वैसे समइये बाटे है, मुँह से निकरा दियस पसरा। अब जे कहूँ तो सुनि गवा तो जाके जौन है लड़ाई झगड़ा लड़वाई दियत है। एसे अच्छा बा कि जौन है नवे कहे।